ए मखोदरा, मखोदरा, एनहन कहाँ दुइनो रहि गए, ना दर सुनत हाँ। त ई गेट नहीं खोल सकत हाँ। ए मखोदरा, एनहन सुनते ही आए। हे, तोहर माई आई गई है, हे, तोहर माई आई गई है, हे। हट, सोए दे हमका। सुनबा पहिले चिल्लात की आवत आई है। के आवत? ले सुना तोहर माई। हाँ? कहाँ माई है? आई गई है चिल्लात की। कहाँ आई गई है चिल्लात की? बक, सोए दे, झूठ मूठ बेमतलब के न, जते खाना बना उनका जाए। पहिले सुना, आई गई है चिल्लात, खुदा देखा, जा देखा, पहिले चला देखाई। चल, चल। अब देखा। देखाई चिल्लात की। हाँ, आई चल गई। देखा। खपड़ो पर। चल देखा। चला, तोहर माई याद न हुसने डोलाई ही। तोहन करा हम ना करबे। ई हुसुन का होत रे? धाई एका करवाइए, धाई ओका करवाइए, धाई ओका काम करवाइए, तोहन जा करा, हम ना करे। अरे लेकिन ई हुसुन का चीज है? हुसुन डोलाई देखा, उन बाहर से बाहर डोलावत है, धाई एका करे आओ, पतोहिया ओका करे आओ, हम ना करबे, जा तोहर माई आवत है, तोहन करा। अरे त हुकुम होत है कि हुसुन होत है? हुसुन का है, चला तोहर माई खुदे बताई कौन हुसुन है, चला देखाई। का माई? का माई का? कब आए तई? दब गेट खोल पहले। कब आए? कब से चिल्लात ही है? अब तो गेटवा ना बंद कर सकतू का? गेटवा ना बंद कर सकतू? देखो, पकड़, पकड़, पकड़। तो माई काहे मारत है? मारत है। कब से हम चिल्लात ही है। माई के फोन आई है। फोन के का आई है बा? हेलो। फोन रख। घरे है। चल माई। चल माई। हाँ। चल, जल्दी करके, जल्दी, जल्दी। ऐसे जुजुआत रहत है। आ जल्दी, जल्दी। का जाने का जुगुरे, जुगुरे चलत रहत है। माई काहे बरे? माई काहे बरे? का करत रहे? माई, वो चाय बनावे वाले कहत रहे। चाय बनावे? कब से झोला लेके हमें कुछ चोरावत ना है? नहीं माई, का चोरा ले? तो कोनो भरोसा नहीं है, ठीक है? माई, चाय लेके आओ। का बटुरी रहा थोर में सही। चाय लेके आओ माई। हाँ, जा लेके आओ जल्दी से। ये काहे से टाइट होके खड़ा है यार? माई, काहे से ऐसे टाइट होके रहा कर, यही बोले हम ऐसे ही। चाय जल्दी बनाओ, माई के लेके जाओ। चाय जल्दी बनाओ, टाइट होके खड़ा है, चाय जल्दी से बनाओ। बनवा सही है। उसकी धीरे धीरे बोला कर, अभी माई घरे में बात सुन लिया तो का कहे? का करे ही तार माई? का बोली है, देखत है, बर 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 लगी बे चाय बनवाई खातिर। अरे, समझा करा, कुछ समझतो नहीं। का तू घबरात है रे? नहीं माई। हे, ऐसे का खड़ा है? माई, तहीं त कहे, ऐसे काहे? अरे, तो एकदम जीभ बटुरल दे, एकदम टाइट है यहाँ। तब कैसे रही माई, तै बता दो इसे। अब नॉर्मली कैसे खड़ा हो जात, देख, हम तो महतारी यही कैसे कर, हियाँ पाकिस्तान बॉर्डर पे है या का? ऐसे न, ऐसे ना? हाँ। ठीक है, ऐसे कर। चाहिए बनी? हाँ, चाहिए बनत। माई, तै बैठ, काहे बरते परेशान है? बैठी का? तो नहीं काम उनका बरबरात रही। नाही, तो का ना कहत रही, हमका कहत रही कि जल्दी चीनी उनी लेके आवत है, चीनी नाही, वो मतलब कहत रही जल्दी लेके जा, माई चाय दे, ई कहत है। अच्छा, हम तो कही मैं कुछ करे। नहीं, नहीं, तो कुछ नहीं, माई ते गई। वही तो जौन है हमार खपरोई चुनवाए रहे, कुछ समझ में नहीं, काका बोली, काका ना बोली। द, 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 बनाई तो लेके जाइए। लेके जाता नहीं बनाई के। समझा करा, चिल्लावा जिन करा। हला ला लेके जा। कई चाय पी ले। दे। ये देख, अरे सरवा नेटा ही रुक गवा। अब वहाँ आई है ना, बर, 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 बर लगी रही। धाई एका खियाई, धाई ओका पियाई है, धाई करेला जूस पिया, धाई एका खियाई है। पेट में हमार मड़ार हो गयो का? तोहर माई आई है। अरे त इही हमार माई पियइही खियइही तोरेन भले बरे देखत ही हड्डी गुड्डी भैया। इतना दिन से जब से बियाह कइ के आई हुआ है, ई नाई कि खाए पी के तंदुरुस्त हो जाए, मोटाई जाए, कम से कम वही के खिया से तू मोटाई जाए। तो ही खाए तंदुरुस्त हो क्या? हे दुल्हनिया। का? यह देख, भैया बरे टोपी मंगाए ही हैं। देख। हाँ, हाँ माई, हमरे बरे ना। तोरे बरे ना रे। हाँ माई। जौन लड़कवा पेटवा में बा। हाँ, हाँ, हाँ माई, हाँ, हाँ, बढ़िया बा। हे दुल्हनी, देखी हरियर का मंगाई कि उजरका मंगाई, कवन मंगाई? हाँ? हाँ, हाँ, मंगा ले। लाल लाल मंगा ले ने। अब का लड़कियन का लाल लाल ज्यादा अच्छी लागत है ने। देख पहले तहूँ। हाँ माई, ते मंगा ले, मंगा ले, चाहे जौन मंगा ले। हाँ, हम एका मंगा लेते, ये ललका चलते ही ऑर्डर कर दे, ये मंगा ले। बहुत निक लागे लड़कवा के। हाँ, मंगा ले माई। हाँ, मंगा लेते ही। का हंसत के हो? झगो बर्दाश्त बने की। माई, टोपिए बरे जौन कहा था। टोपिए बदे, चलत जा टोपिए लेके आवा। काहे गुस्सा है कि धक्का मारत हो? देखा, दवाई ववाई लेके आई है, चली एका तनिक मिलाए के झाड़ फूँक कराए के लियाए के आई गई। एका हम पियाए उआए देई, के जान भगवान सुनी ले। यही बारे तो गए रहे 10 दिन से लाइन नंबर उनके खिया लगाए रहे हम। देखत है, एक 10 दिन से उहीं नंबर लगाए रहे हैं। यह कि झरवाए के ले जा, तनिक दुल्हनिया के पियाए देबै, उन्हें रामदेव बाबा की लगाए रहे हैं नंबर। ले जाई रच के पियाए देई, भगवान के जान सुनी नहीं लिए। हम त कहत ही सुनी लेतेन, होइ जात काम त बड़ा अच्छा रहन है। का हंसत आत हो गोफर मुँह पर नहीं? माई तोर कितनी सेवा करत हो, ये सोचत ही। ए दुल्हनिया। का? ले, एक कप पी ले तब। ई का है अम्मा? एक कप पी तो बताई, झराई फुकाई के ले जाई ही, टोक जी। पी ले, पी ले, पी ले। पी ले, पी ले। ले पिएऊ। हाँ माई, पियाई दे, पियाई दे, पी, पी। पिएऊ एक सांस में। गिलास दे यार हमें। अब आराम करम, चलते कुल काम धंधा करब, खाना वाना बनाऊ। आज अपने माई के भेज दिया घरे से। किता नहीं, किता हम ही रहबै। उनका भेजा अपने माई के हियाँ से। उठा जल्दी से। कैसे? का भहराई करते हैं? नहीं माई, हम एक ही बहुत जरूरी बात तोसे कहे के बा। का जरूरी बात कहे का, हमें सब पता बा, ठीक है? नहीं माई, तोका हम जौन बताऊँ, तोका नहीं पता, बहुत जरूरी बात है। अरे, हमें सब पता बा भैया। नहीं माई, हम ई कहत रहे ना कि ओकर ना हमें ना बतावा, जब अपने बाप के लगे रिपोर्ट भेजे रही आ डॉक्टर साबित कर देस कि उनके लड़के ना होए, तो बाप के लगे रिपोर्ट भेजे रही ही, तो हमहू, हमारे मोबाइल में चला करन, हमहू सब देखे में पता बाटे कि इनके लड़के ना होई हैं। ठीक है? आ जब अपने बाबू के लगे रिपोर्टिया भेजी ही ना कि डॉक्टर साबित कर देस कि इनके लड़के ना होए, तो भेजी। तो माई, एक बात बताओ, ये जो कुल खियावत पियावत रहे, तो फिर लड़किया बदे तो तई कहत रहे, लड़किया के सेवा करत है। लड़किया के ना सेवा करत ही, तू का जाना, हम लेडीज है, हमें पता है का नहीं खियावे चाहे, का पियावे चाहे, तब इनके शरीर में ताकत होए, तब इनके बच्चा रहे। अच्छा। हाँ, तब सही, हाँ, तो, समझे? यहाँ बरे इतना ध्यान देत ही, काम धंधा ना करे देत ही, सब हम करत ही, बनात ही, खियात ही, माजत ही, धोवत ही, इनका फल फूल, जूस पानी सब देत ही। हाँ, हम ना जानत रहे माई। हाँ, तू का जानबे? ई बात तो का जनौता हूँ आई यही। ठीक है? हमार अम्मा हमका बदे बहुत कुछ सोचे, हम अपने अम्मा गलत सोचे हैं। अम्मा माफ कर दे हमका। माफ है यहाँ, समझू? टेंशन जिन ला, रोवा जिन। हमें पता है तोर लड़के बच्चे नहीं, उ तोहरे तकदीर ना आए, ओमे हमरो तकदीर आए, इहू के तकदीर आए। समझे? जो नहीं ऐसे ऐसे करत रहा, तो उन तोहरे कुल कमी ना आए, इहू कमी आए, हमरो नसीब आए। हमें पता, हम तोरे सुनी लिया, यही बरे तोहका इतना खियावत पियावत ही, इतना सेवा बर्दाश्त करत ही। आ कल हम चली जाब घरे, ठीक है? कल हमार टिकट है, और तोहका सब बांध छान के, ओथा का अरसी के लड्डू बनाए है ना, और मेथी के लड्डू बनाए है, कन्हाई उन्हाई फायदा करी, ओका खाओ पियो, फल फूल मंगाए ही, टॉनिक मंगाए के रख दी, ओका पियो सुबह शाम दोपहर में तीन टाइम में लिखवाए है, ठीक है? ओका पियो खाओ, अच्छे से अपने शरीर के ध्यान रखू, काम धंधा कम करू, एक महीना के सब व्यवस्था कइके जात है, फल फूल खतम होइ जात, मंगवाए लिहू, ठीक है? अब बाकी सब मर मसाला सब कइके जात है, ओका खाओ पियो, अपन शरीर के ध्यान रखू, काम कम किहू। हम एक महीने के बाद फिर वापस आवत है। हे माई। हाँ। काम कम करे कह देवे तो कुल हमहीं से करवाए। तै कर न दिगाड़ी, का कर सकत ही? ना। कमजोर है तही कर सब ना। अरे माई, तो हम घरौ करब, बहरवो करब तो। सब कर, सब कर, ठीक है? अरे माई, तोर पतोह है तो ऐसे करबे, हम तोर बेटवा है, हमरे कैसी रहबे? बेटवा न बिटिया, उहो तो बिटिया या, उहो अपन या। का तू अपन आ तो तोका ज्यादा मूड़ चढ़ा दे, ओका गिरा दे। तू खाओ पियो, ध्यान दिहू, ठीक है? हमार कल के टिकट है, हम कल जात ही, एक महीने के बाद हम वापस आवत ही, सारा व्यवस्था करे है, अतः ध्यान देहे, ठीक है? अरे तो माई, हमरे अँखिया में का अंगुरिया चुभा? अँखिया ना, समझावत सिखावत ही, ठीक है? अब तो हमें परेशान जिन किहा। अरे अब हम का परेशान करब? हाँ। पावर हाउस के आदेश तो खुदे ही माने, कुल हाँ। झगड़ा लगा के तब तोहीं जाती है। हाँ, तो और का कर, और का कर? ध्यान रखे हो तो दादी नौबत ना आवे, ठीक है? कुल ही कमी ना आए, हम दोख ना देब, हम सब जानत रहे, समझत रहे। हाँ, नैहरे से टिटिहरी होइ के आई यही तो हमार दोष निकालत ही है। टिटिहरी के बात ना यहाँ, आप ध्यान दे, नैहरे जवन नाम तवन रहा, यहाँ अपने किए दे। ठीक। घर क कमवा कइ लिहू तू, हम बहरे कमाए जाइत है। तू कितना करा? अरे। अम्मा कहीं करही। इतना जिन करा, माई जौन कहेस कहेस, लेकिन कइ देवा करा। हम ना करब, जा, अपन करा। अरे माई के कहे जिन चला, हम तोहार मनसेधू। नहीं करा, अम्मा कहीं तू जिन करो, तू हम करब काम, जा कहीं। ए, गैस बंद कर दे, बंद करके कर दे, लेके अब हम जाते हैं। यही चावलवा चूरत बेटा, इसके बंद कर। अम्मा